बाटे, ये मोरी मैया रे मैया, रंगा घुअर के काइन कहाँ गए दहिजरा का पुतवा, निभौरा काटा। मने हो देखा दादा, आज 3 दिन होइ गए, घर में मै से पूरा सब सामान सोना चाँदी ही निकाल के धरा बाटे, हैं? या दहिजरा के पूते घर खाली कइ के रंगत नाई है ना, यह दुकानी वह दुकानी ताश खेलत है ना, बकतही परपंच करत है दहिजरा के पूते, हैं? यहाँ अब एक बिक्खा ले जाए, तनका खरीदत खरीदत कुल कुल करा होइ जाए दहिजरा के पुतवा के, हैं? एक किलो लोहा के मोने खरीदी नाई पावत है ना, बस सोना खरीद पइहैं दहिजरा के पूते नहीं के। जाने भगवान अपने माई के एकदम रंगा ढंगा पाए बाटे हैं। यह जीव कहत बनवरिया एक करम न छोड़ी, हैं? दादा रे दादा, कुल कुल पूरा कापी किताब पढ़े लिखे के नाई है, और लैले कुल धई दी, पूरा घर कूड़ा कबाड़ा एकदम लागत बाटे हैं। ये रंगत है न कि रंगोली मनावे गहिन कहूँ आए दहिजरा के पूते नहीं के। जाने भगवान, अगर आज हम गाँव निकल गए ना, कौनो चौराहा पे, कौनो दुकानी पाए गए, त ना हम बनवारी की इज्जत पानी धुआ धा के उतार लेब, त कहूँ का कहत रही बनवारी बहू। खाली वन्हे त कूड़ा कबाड़ा छितराए दीन, निकलवाए दीन, सहेजे त हमही सहेजे के बाटे, नाई कहिस कि ला रंग ली, छुट्टी मिल जाए, वार सरसों पीटे के दियर होत बा, हैं? इनके माई सरसों पीटे के जीव एकदम जियरा कटक गए कि सरसोईया पीट, सरसोईया पीट। हम कहन बूढ़ा बा सरसोईया तोहरे करजवा में पीटी बुढ़ंचा, तोहरे करजवा में पीटी कि जाए यार, वार ये देखत नहीं कूड़वा पूरा दुआरवा फैला बाटे, कहाँ पीटी, तोहरे कपरवा पीटी, हैं? दादा रे दादा, मार के हमार जीव के आफत काढ़ा रहे ने बाप पूत मिलके। सुख से, सुख से अगर जाने भगवान हन कहियो हम्मे एक रोटी खाए लेवे दिहे हुए तबे हम जानी, हैं? इतना जिल्लत भरी जिंदगी हम्मे जियावत हन कि तो हम ही जानत है, हैं? इतना चटक घाम होता घुरकौना काटा, एक तो मार के पूरा अबहीं सरसों परा बाटे, वका जाके बाटे काटे, काव काव हम करी, कहन मजूर कह दे, दूठी कटवाए दी, संघरिया मिलके नाई, लेकिन ई जवन करे मोटका करे दादा, बहुत बौराई गवा जियरा हमार। चलत है, चलत है, आज जौने दुकानी मिल गए उनके इज्जत पानी वही दुकानी उतारब, चाहे केतना हम डराम नाई कि हमरे मर्द के इज्जत पानी चला जात बा, का चीज भरी पंच बन्हे आज गरियाइब, हैं? जाने भगवान कहत है तोहरे सबसे लोग, हैं, कि एक दिन के होई, एक दिन के, आज 3 दिन से इहे मेर करत बा, रंगा घोर के चला जात बा, पूरा रंगा खराब होइ जात बा, हैं? अब पैसवा तो हम्मे देवे के बाटे, हैं? तो हमरे खाली नाई, हैं? केतना रंग बर्बाद कर रहत बा, ये चार चार दिन पर रंगी तो उजड़ी नाई लागी, हैं? एकरा ना अकिल बा, पढ़ लिख के। चलत है, चलत है यार दादा, जौना चौराहा पाई गन, वही चौराहा पे इनका इज्जत पानी धोइबे आज, करियरे धोइबे। दादा रे दादा, यह घर के पीछे हम केतना मरे जाता है, सुखा के लकड़ी होइ जात है, इनका सब कौनो, कौनो नाई बतिया मानत हमार दहिजरा के पुतवा। अरे, चाय पानी नाश्ता करे रहा, रंगत आ रहन बोलावे, खाए ले, तकरे बाद आराम कर ले 2 घंटा, तब फिर रंगत। कौन जरूरी रहता है, चार लफंडा बोलाई ले कि जाए उहिन तास पानी कुल करे, हैं? ये मर्द हुए, मर्द के दुनो दहिजरा के पूत नहीं के आवत है, आवत है बनवारी, कई ले मजक्का, अब तो आराम धुआ धा के उतारब। अरे साहू, का करत है मर्दवा सामने नहीं के? इहे करबा दिन भर कि चलबा कहूँ बगीचा में तास पाती खेले। अब का कहत हयो भैया, जनबे करत हो हमार दादा दुकान खोल दिहिन जब से, तब से हम यहीं भिड़ान रही त छुट्टिए नाहीं मिलत तनिक भर। नाहीं, एक गए तो इहो बतिया सही है कि दुकान उकान चलत है तो अच्छी बात है, अपन दुकानदारी करो, लेकिन कभो कभो समय निकाल लेवा करो, साथी संगेरी के साथे घूम टहल लियो, तास पाती खेल लियो, आए। अरे भैया, तोहरो बतिया सही बाटे, लेकिन का करी, बप्पा हमार यहाँ रहते नाहीं दुकान पे, दुनू दुकान हमहीं के सौंप देहे हैं, तो बहुत भीड़ होइ जाता, देखे के पड़त है, कस्टमर आवत हिन, तो जहिया बप्पा देख लिहें दुकानी में नाहीं है ना, वह दिन हमार हाथ गोड़ तूर के लटकाए दिहें। जा मर्दवा सामिन है कि इतना डरावा तो काम कैसे चली? और बताओ बनवारी भैया, अरे मेहरारू लड़के बच्चे कैसे हैं? ठीक ठाक सब बाटे? अब का बताई साहू भैया, जैसे एक एक दिन कट जाए तो वह जान लो ठीक है ठाक है। मेहरारू हमार बहुत कुछ कहे के नाहीं चाही, नाहीं तो का करे ज्यादा ढेर कुछ बोली। हाँ, जैसे कटत है जिंदगी वैसे कटे दियो। अरे नाहीं नाहीं बताइबो भैया, अरे कौनो वैसन बात हुए, भौजाई मारत गरियावत ही का तुहें, जवन केतना सग मंगात है बोले में। अरे का उहे कहा बाटे कि मुँह से जबान हुमासन तो कुछ निकल जाई तो बवाले होइ जाई ही नाते। आओ, चला एक ठी स्प्राइट दे जाई घरे, नाहीं तो हमार मेहररुआ हम्मे और कूटी। नाही दहिजरा के पूते, हाँ, पंचायत कइ ला 2-4 घंटा, 2-4 झोंक बतुआई ल्या, हाँ, ये रंगत है दहिजरा के पूते नहीं के, हाँ, बनवारी तोहर ऐसी तैसी करी। हाँ? अरे ये मोटकी तो यहाँ का करे आए गए झिनकुआ के अम्मा, मने हम आउते तो रहेन दादा, 10 मिनट देखी नाहीं हम्मे घर हियरे लागत है। का 10 मिनट अरे दहिजरा पुतवा, का 10 मिनट में चाह पानी पी के आए है, घर पूरा बिखेरे है, कहन है कि रंगे के तो रंग दे, जब रंगे के नहीं रहत काहे तो फैलवाए रे दहिजरा पुतवा, काहे घरा खाली करवा पूरा दुआरे पर? दादा दिन हुआ दिन है, चाहे जे आवत कौनो बात नहीं, राती कौनो कुछ उठा ले जाए तो किया भैया लाग देबे भर बेरे दहिजरा पुतवा, आय? मने दादा रे दादा, ये दहिजरा का पूता पूरा रंग बर्बाद कर देबा, बाल्टी के बाल्टी रंग घुअर का, या चौराहा पर चौराहा घूमत बाटा, कहन है रंगे वाले के बोरा ले तो बड़ा यहाँ रंगोली बना है, हैं? रंगे खरते, कहन रंगत है रे दहिजरा के पुतवा, चल रंग, हैं? छोड़, छोड़ भाई, यहाँ रंग खराब हो जाता है, कितना पापड़ जम जाते, हवा बहत है, हैं? खाली अम्मा दोस्त मिल जाए 10-12 ठी, वही से दिन भर अगर दिन भर बतुआए ना, तो दहिजरा के पूत के पेट नाई भरी, हैं? और कहा थिन कि मेहररुआ बतुआ थी, मेहररुआ फेल करे बाटा दहिजरा का पुतवा। अरे तनी यहाँ ना बोल मोटकी, हमार इज्जत पानी ले लेबू का दादा? तोरे इज्जत पानी बरे दहिजरा के पुतवा, हाँ? तोरे इज्जत पानी हुआ तो इज्जत पानी तोर लूटी, तोरे कहाँ इज्जत बाटे, हाँ? एक रत्ती के इज्जत नहीं बाटे, तो इज्जत कहाँ ते हमरे बाटे, हाँ? ना तोरे बहिनिये के बाटे, ना तोरे महतरिये के बाटे, ना तोरे भरे इज्जत, हाँ? हाँ? अब कहत है कि आ पूरा दुआरा बिखेरे है, तोर महतरिया कहत है सरसों पीटे के, सरसों पीटे के, कहाँ पीटे रे? तोरे मुँह में पीटी कि तोरे मुड़वा पीटी, बताओ ई? अब ये खाली बोलत भर है, गरियावत है ना, हाँ? घर आए बा बनवरी तोहर जवन दुर्गत करब ना कि जिंदगी में एक बार काम छोड़ के बना तो 10 बार सोचबा कि हम जाब तो हमार कौन हाल होई, जाने बनवारी। यह कैटेगरी के हम मेहरारू होई कि जिंदगी भर तक याद है जब जवन बात हम बोल दी था।